अहे दीदी, ए दीदी। अबे ना खाब, हाँ। काव खियावत ही? अरे अबे ना खाब रे। अरे सुनबू, खाना का बने? आओ हो, तई आइए का? हाँ, तब का, सपना देखत रहू का? सपना में चौपतिया यहाँ। हम सोची खाना वाना लइके आवत है हमई। ए, ताऊ, तू जोन है ओलरे ओलरे जोन है, तो हम खाना लिया के देब ना। देखत या कितना मोटाई जाती है, चारों कति शरीर गठिया जाती है, गांठ पड़ती है इतनी बड़ी बड़ी। अरे तो का तोहरी के टिबियाई जाई क्या? हाँ, तो तनौ जिन मोटाई जे जोन है काम धंधा करे पहले आपन मुँह जो सही कर, मुँह धोए क्या, मुँह भर में बचके बचका हाँ, निकला तू बा। रहा था ना हम बचके बचका, तू बहुत सुंदर यहाँ ना। हाँ, का बोल का, सबेरे सबेरे का नाटक करे है? खाना का बने, ये पूछे ही आई है। खाना का बने, तू ना जान, तू का बने? जवन होई चवन बनाई ना आवा। दीदी से का पूछत हऊ? खाना बाद में बने, जा पहले गजहरी लगावा। अबे तनी से कुछ ज्यादा हो जा, दाल चाउर तो जाबू सास से दाग देबू तुरंतई। दागब ना? हाँ। उसुन के धई देबू, झूरे दाल बनाबू, इहो भात बनाए हऊ। झूरे दाल बनाबू। पनिया तो है जमत नाई। तो ऐसा करे ना, हम जाते गजहर लगा खाना बनाई डाऊ। हम काहे खाना बनाई? केथा बिना देवरान लिया आई है। जिनकी बर जेठाना ही कुल करे। अबे जनतू ना हम कितने बड़े घरे से ही। फोन अपने बाप के लगा देब ना, 75 गाड़ी दुआरे आई घेर ले। अच्छा, जब इतने तोरे माई बाप के भौकाल टाइट बा, एक काम करना, फोन कई दे, चार जने के भेज दे, हमार धान पिटाई जाई। हमरे पापा के साथे जौन गार्ड रहथिन ना, ओ धान न पिटी ही, समझू का? हमरे पापा आज गहन ना प्रधानमंत्री के साथ जो ना मीटिंग बा, मीटिंग चलता। का? हमरे पापा गहन मोदी से मिलाई, मोदी से। बाप रे बाप। और सुनबू, हमरे चच्चा खिए ना योगी जी आवथिन, चाय पियथिन, चाय पी के एकदम पवित्र हो जाथिन। ऐसन बात बने छोटकी, तब एक काम कर, लिया चल, आज हम योगी जी के संगे चाय पियब और फोटो खिंचाब। हाँ, चल, चल, चल। नाही, नाही, कहाँ तू चल, चल, कुकुरियन की नाई तैयार रहा तू, तहार नसीब कहाँ बा मोदी और योगी से मिले। अरे, हम ना मिले ले आए है क्या? जब हमरे छोटकी के नैहरे में इतना भौकाल टाइट बा, हमहू चली मिल लेई। लिया चलब, लेकिन एक शर्त पे। हाँ। बर्तन, चूल्हा बनाओ, खियाओ, माजब, धोओ, पूरा काम ना, करता। ना, योगी जी से बाद में मिलब छोटकी, अब हमारी इच्छा ही नहीं करता। हाँ, हाँ। वही हवा टाइट पुच्चो हो गयो। पंचर, नाही जाए दे, एक टाइम आए ना, ओ हमसे खुद मिले यही, हमें अवार्ड दे यही। आए ले आ, तू तो उनकर माई हऊ ना, तोसे मिले नहीं यही हो। आऊ बड़ी योगी मोदी कम सपना जिन देखू, तोसे मिले यही। हे देखा, मजाक ही सही लिहू, का पता आवे वाले टाइम में हम ही सीएम बन जाई। आए ले, तोहे के सीएम बना दे, तू एक दरे चौधराने से बैठी रहा, तू चौतरा जैसे धरा एक काम कर, लंबी लंबी जिन हाँक ना, बहुत हाँक ले है। अब धीरे जो हाउ गली में कहीं ऐसे जाए, राइट लेके जो गजहरी लगाओ। हाँ, लेफ्ट तोरे घर में घुस जाब। आऊ बड़ी। जबान तो हमसे जिन लड़ाऊ, कुकुरी नहीं त। इतनी लंबी लंबी हाँकत है, इतनी लंबी लंबी ने, हमरी जन कौनो पूछते न त पता नाई का करतीन। ऐसे एकदम ये बेटवा भरा कहाँ हमार पापा आवत हैं, चार ठे बॉडीगार्ड लेके ऊ देखे साइकिल से आवत रहन, पीछे हवा ही नाई रही। अब का इतना भौकाल मारत हूँ? गजहरी लगाओ। ए भाभी, कहते हमारे एक सेट कपड़ा बना, वही धोई ओई के चमकाए के धई दे दू, कल जाब तिलके में। केकरे तिलके में जाबा तू? हाँ, 1 तारीख के वहाँ तिलके में ना, वहीं जाबे। जा अपन धोई, भाभी के पास इतना टाइम ना है, तार कपड़ा धोई। आए धोई दे। गजहर सम्हारा, गिरा जाता उ कुल। हम सम्हारत है, जा धोई दे तूने। तोहार ना रोज एक रंग रंग जो ना कपड़ा बदल, पता नहीं कहाँ उड़ा रहा। लागे चाहे तोहार देवर कतक जात है एकदम लड़की उड़की तौने देखे हमें पसंद कैले तुरंत। तोहे तो ऐसे क्यों पसंद ना करी? एक बात बताई देवर तो का? अपने बहिनिया के नंबर देबू का? हमरे बहिनिया के तू बात छोड़ा देवर, अगर तू हमार यूं एक काम चुटकियों में ऐसे कह देना तो हम ऐसे चुटकी बजाए के ना अपने पापा के पास एक फोन करब, 75 लड़की यहीं तोरे आगे पीछे सब लगी रही हैं। तुम्हारे पापा ऑर्केस्ट्रा में रहते हैं का? नदी करू तो हर बाप ऑर्केस्ट्रा में रहा है, मेरे पापा को ना कहा उल्टा सीधा बताई देता है कुछ। अबे हमारे घर का औकात ना जानते का? एक फोन कर देब ना, हमारे पापा आ जाही ना, 75-60 गाड़ी पूरा दुआरा छपवाए देही। कपड़वा धोवा यार, हाकत हऊ बड़ी बड़ी। हाँ, सही कहा, तम फेंकत ही, अबे औकात ना देखे का? तोहार बड़की भौजी रही ना, सुकुड़ गई इतना जो ना उनकरे आगे बताई दे हमरे बाप के बारे में। जाना था। ए, तू सब ये का गज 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 फाने है? उ कुछ नहीं, कहा था कि बड़की भौजी के जोन है एक सेट कपड़ा देहे है और मोटाई के मारा धोइन नाहीं पावत के है। अब बतावा जोन है भौजी, तुहिन से कितना काम ले। हे देखा छोटका, ज्यादा बढ़ बढ़ के जिन बोला करा जानू, कहीं हमें कपड़ा दिए हो धोए बिदा। ए नहीं, कहा था हमारे एक सेट कपड़ा धोई ना हो तिलके में जाब। तोहार जांगर जराब ना। का देवर, तू कैसे इनके सामने बदला जाता, बोलते ना का? का बोली? जो ना भाई कहा थे कुल। झूठा है। कहा कि मोटकी जो ना एक दरे खाए खाली चाप चाप बैठी रहा। बहकावता। आ? झूठ बोलत है। हमार देवर ऐसन बोली नाहीं सकत। तोहार कसम खाए कहत ही, ऐसे कहे न दीदी, कबहू तोसे झूठ नाहीं बोलित हम। कैसन हमरे पीछे मटकावत हो तू सबे? बोल दे ना का। का बोल देई? झूठ है। जौन कहे हुए बोलते हैं ना का? कहत है ना, हमें एक दूसरा लड़किया पसंद बा, ओकर हमार सेटिंग करवाए, तोहे पाँच ठे लड़की देब। का रे छोटकी, इहे कुल करत है? अरे नहीं दीदी, कुल हम, ए देवर, झूठ बोलबा ना। एंकर कसम। हम मर जाब कि नहीं रे? अब कैसे, अब ला बोला। हे छोटकी, कुल छोड़, जल्दी कर, जो बर्तन माज, बर्तन माजे के पड़ा बबई। हाँ, हाँ, जात ही बर्तन माजे। तोका त ना अकेले मिल जाबा ना, जौन लोटाई लोटाई मारब ना, रतिये के तहार नटइये चाप देब। अच्छा तो, अच्छा सुने, तोरे घर चाय पिए आयन कि ना योगी जी? हाँ, हाँ। योगी जी तो हमरे घरे आए हैं, तोरे जैसे बछुआ से मिलही का योगी जी? तोरे घरे का आई योगी जी? योगी जी हमरे घरे रोज आई चाय पानी करत हिन, तू सब ना सपना देखा योगी जी की। अरे बाप रे, जौन हाँकत हिन बड़ी बड़ी। हाँ तो हमरा हुइये शाहरुख खान आए रहे नैहरे में, का करबू? कि नहीं? तुहू सुनाई ना आवा। का कहत ही? हाँ तो हमरा हुइये तो आए रहे शाहरुख खान, फोटो ले भी ना कहन हमके I have no time। ओ, हाँक के आवा। हमारे एक सेट कपड़ा बा, उहे धोई ना आवा दोनों जने। देवर भौजाई ना दुनो जने मिल के एक साथे महुआ सहुआ भर हाथिन। जौन जौन हा देवरा कहे ना, उहे भौजैया माने। जैसे लागत है ना, एका ताबीज ओका बिन बनवा के पहिनाई दे, ओकरे गटाई में खाली उही बात माने। ना जानती ना भाई, हमारा औकात केतना है। सोचत कि हम सहिए फेंकत हई। कहत कि हम वो शाहरुख खान से मिले गए रहे। शाहरुख खान इनसे से मिली ही। बड़ी आन हीरोइन भई बाटिन हुआ। मोट कहीं गदाई खाली मोटात चली जाती हैं। ई ना अपने शरीर पे ध्यान दे, सेहत पे। सेहत पे ध्यान देबू तबे तोरे साथ शाहरुख खान सेल्फी लेही। ना शाहरुख खान लतोस न पूछी ही आए बाटू बड़ी। अंबानी के माई भाई हन बड़ा बड़ा फेंकत हिन। माई। केका पोय पोय करत है रे? केका पोय पोय करत है तई? केहू के ना दीदी, हम अपने दीदी, अबहीं हमें कहत है ना? नाहीं तो हम का करे कही? केका तब कहे है? उ तो हम जो नाहीं कहत रहे कि फोन रॉन्ग नंबर से आर उन्हें गरियावत रहे। अच्छा, एक काम करना, तई पतील के लंबी खाए, आई डब्बो पे चढ़ के ऊपर आटा के डब्बा उतार दे। हम अब डब्बो पे चढ़ पचक पुचुक जात बुढ़िए चल्लाए। तो का करे, इतना गोल गोल हो जात गया भैंस की तरह खात यहाँ। कम खा, लेहना चलावन जितना मिलता उतना ठूसे चली जात यहाँ। छोट है, बड़े का दब नाई ने। बहुत कुछ भी बोला तू। बहुत कदर करी दीदी जानू, जितना हम करी जितना उतना देवरान जेठान आज के जुग में करी ही ना। हाँ, अब बर्तनवा कैसे माजता है लबर लबर कह के? कैसे माजता है? छूटता? हाँ, छूटता, सब छूटता। तू ढेर झुंगन न, हमका ज्ञान देख, दे। अगर ना मजबे नगद के ना, जो नैहरे भाग जो। फिर हमें नैहर के नाम लूहू, ना जानती हमें नैहर वाला का औकात। का हुआ तोर नैहर वाला का औकात? फोन। अब हाँ लगाई देब जिन, हम एक परेशान करे कहत ही। का करी अगर लगाई देबू त? लगाई देब ना तो भाई चार ठे पुलिस कलेक्टर भेज दही दुआरे छिदवाई तो है सब जने के उठाए ले जही बस। अच्छा जाए दे ना, का फोन लगावे रची रची बातें पे? पड़ोसी झगड़ा होत है तब पुलिस के ना बुलाऊ तू। पड़ोसी के झगड़ा होत काहे पुलिस बोलाई? अपने घर में पुलिस बोलाऊ। हाँ। और ज्यादा है देखा, ज्यादा टिपी टिपी करबू ना तो ऐसे ऐसे चुटकी में ना एक पुलिस बोलाऊ और टंगवाई दे चली जाबू, जिंदगी भर जेल के रोटी तोड़बू। उहीं और मोटाई जाबू गदही, इस मच्छर काट काट के ना पूरा खुनवा चूस नहीं तोहार। आओ बड़ी। इतना हमें संकट में जिन डाल, डब्बा उतार दे। चल। तोरे बाप के नौकर न होई दीदी, देवरे से अपने उतरवाल जैसी सहुआ महुआ रहा तू हमेशा। कैसन ते बाप पे चली गए रे? आ? कैसे बाप पे गए? ए देखा दीदी, बड़ी हो कदर करते नहीं, मार दे भाई लोटस मुंह फाड़ जाए तोहार। हम तोरे बाप पे जाई? हाँ। तोर बाप बेवड़ा पिएला है। ए तोर बाप बेवड़ा है, हमरे तोर बाप बेवड़ा पिएला। हाँ, तोर चार ठे बेवड़ा बटोर के पियत है। हमरे बाप के औकात जान तू, योगी और मोदी तक पहुँच गया। तोहरे बाप के चार ठे जो ना बेवड़ा लाइक हियाँ हुआँ घूमत है। चले तो इतना नगद होते ना, चौथी के दिन एक पीस खाए बिदा मर गया एन। पीस खाए बिन मर गया। हाँ। ए गड़िया तोहर बाप देहे बा, चार चकवा हमार बाप हमार बिन देहे बा। तक जाते लाई की चार चकवा चाट। कौने काम का, कौने काम का? तेल भरावे का औकात ही नहीं। तोहर बाप जैसे मसेहरी बियान दे रहन। आजकल के जुग में तो मसेहरी देत है। चल हट। अब हाँ ना, ऐसे ऐसे मार दे, मुंह फाड़ दे। हे देखत है? मार दे ना। हाँ, कहे ना बड़ा जेठान हो, हमार हाथ उठ जाए तोरे ऊपर। रुके, रुके, रुके। अपने औकात में रह, कायदे में रह। बहुत बढ़ गई हऊ ना, देवरे से कहि का तोहे कुटवाऊ। देवरे के चपका के लेके बैठी है, ओकर बियाह ना होई देती, ओकर बियाह हो जात मजा तू कैसे मरबू? अच्छा। हाँ। सनकाई मटकाई तू करबू, बियाह हम नाई हो देत ही। तब तो तोहरे पक्ष में हमेशा बोलते, हमरे पक्ष में कहूँ बोलत है? ये ऊपर ये देखत है, मारब तब हम मुँह टूट जाए तोर। अब चल तो सीधे से, चल तो ऐसा ना हो तोहर धोती खोल के थार तो ही मारी हम। आई बाटू काम नाई करे देती एक तो, दूसरे जो ना ये लड़े चढ़ गई यहाँ, तने तन, तने तन तैयार रही लड़े बरे। जान गई है ना, एकरे बाप के बहुत दूर तक जो ना पहुँच गया है। अरे मोरी माई, मोटका ऊपर से मार दिया, रुक जा तका। हाँ, ला, अब मजा आई। जा तू सब ऐसे जरबू, दुन्नो जने कैसे आँखी फूटे, भगवान करे तस के आँखी फूट जाई। हमरे बाप के जौन है पहुँच होई गई योगी मोदी तक ना, यही बरे जरी जात यहाँ गई कि जौन है कैसे इतने बड़े बड़े वाले घर के बिटिया होई गई। तब हियाँ आइ के ससुरी कहीं रगड़त ही बर्तन। सारा काम ना हमरे जिम्मे जौन है सौंप देहे बाटिन। ऐसा लागत है जैसे हम अबहिने पुरान माई होइ गई है, पुराएठ होइ गई है। सारा काम हमहिन चली करी। इनका खाली सास ना कुछ बोलबो नाई करतिन, बैठ के खाली खइहीं बस। परबत के धान हम पीटे ओसाए, सारा कुछ करे चली, जनुआ पीटी पूरा, फिर ओकर बाद चली इनका एक टाठी जौन है बनाए के चपौबो करी, चापई, अघाई जाई। अब यही ना हुसुन डोलाव चालू कइ देही। एक यहू देवर है नदी गाड़ा मेहर बसा बाटे जौन है ना, उही के पीछे पागल रहती ना। बियाह शादी कैली, अपन घर दुआर बसाई ली, कई दिनो तोहर साथ दई देही। ओ मोटाई के मारा खुदे, ओ तो तोका हे बरे संघे संघे ले बाटिन कि कुछ कह धई नाई पौतिन, तू उनकर सहारा बन, बढ़वा डोरा हुआ। भगवती ग्याड़ू ना तो कसनी कहिए समझी, हमार बात इनका कीड़ा के तरह लागत है, जहर, उनकर बात एकदम मिठाई के तरह लागत है, मीठ मीठ। ढंग से जू भी आई गया है। तई एक्कौ काम करबे ना, बर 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 धुने रहबे, पूरा गाँव सुनात आटई। का यार दीदी, तोहर आँखी फूटी है का? देखात ना आइबे, तोर मोतियाबिंद धरे बाटे। अरे तोहरे मोतियाबिंद धइले। तोहरे मोतियाबिंद धइले, देखे ना सब कामे करते, तू का करतिया? कवन काम कई दहू, हम नाई करत ही। एक होत नाही कि जैसे मजिस्ट्रेट कौनो आइ जाथिन ना, कहीं कि सुना, ई करे का है, ऊ करे का है, उहे तोहार हाल है। तू आए खाली हमें अढ़वा डोलवाबू कि हाँ, हे तो करा, छोट हो, का करबू? हाँ, छोट है, तेकर ई मतलब ना कि सारा काम हमहिन कइ ले। बहरवा तू करत हऊ का, के करत आ बहरवा? का करतिया बहरवा कि गाय बाऊ हो, सीधे खिया पिया नाई पाऊ तू। अब हम बोलबू ढेर ना, तोहे ओनाई के मारब। हे दीदी, देखा, ढेर जिन बढ़ बढ़ के बोला, समझू कि नहीं? नाई बोलते, सीधा ही फायदा जिन उठाइल हमरे। बड़ा नैहर घमंड में तो है। हाँ, नैहर तो मैं घमंड है ये बा। कितना बार कहे ना भाई, एक फोन खाली करब और जौन है ना पूरा घर भी आज छेक के मरही सब जने। अच्छा, हाँ। इतना तोहार नैहरे वाले बड़ा भल होते ना, तो खिचड़ी में ऐसे लुलुआते है, तनिल ना भेज देतेन। ए, तोहार कहत ऐसे जीव जर जाए, तोहार जबान जार के सुलुग होइ जाए, तोरे शरम नाई लागत ऐसे कहत के है? ए, तोर जर जाए रे। बोलबे का ढेर, बोलबे? हाँ, का करबू? बोलबे ताई, नहीं, बोलब तो का करबू? बोलबे? का करबू? हे देख, ऐसे चढ़ के मार, बोलबे? अरे मोरी माई की नहीं। बोलबे? ना रे दीदी, अरे। ए देवर बचावा हो। नहीं बोलबे, बोलबे? अरे दीदी, माँ गोड़ो टूट जाए। उठ। तब के था बिन कर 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 करत है? रह जा, तोका मैं नैहरे फोन लगा हाँ, दे फोन यार। लगाओ, लगाओ, आज तू लगाओ। हाँ, रुका। आज हम देख लेब, लगाओ। हाँ, रुका। चल लगाओ। हाँ, लगाओ, लगाओ, स्पीकर में करे। हाँ, लगाओ। भैया, जल्दी फोन उठावा। उठाउबे न करी। आज न तोहार, आज हम मरखी न झरवाई देना, तो मैं अपने बाप की बिटिया ना आई। ठीक, ठीक। देखो तू। लगाओ, लगाओ। हाँ। कहाँ उठाएन? फिर से लगाओ। हाँ, आज तई लगाओ, रुक। गोड़ हाथ धोए के हमहू आज बैठब। हाँ, हाँ, बैठ तू न, काबे हमरे भैया का औकात ना देखे बाटे। लगाओ। IAS, PCS में बाटेन। मोदी योगी तक पहुँचा है, पता नहीं कहाँ, कहाँ। अरे तो चुप, हाँ। लगाओ। हाँ। हाँ, का अब है? हाँ। अरे नहीं। हाँ, उठ गया, उठ गया, उठ गया, योगी के संग चाय पियत होई। उठ गया, उठ गया। हाँ, लगाओ। हेलो। हेलो। हाँ भैया, हम तोहार रानी बोलत हई। कैसे हऊ? हाँ, कुल ठीक बा। कहत हई ना, हे ई मोटकी हमार जेठनिया ना उधिरान यहाँ राड़ी। एका आई के ना सुधार देत्या। ई दुन्नौ ना देवरवा और ई दुन्नौ हमरे पीछे पड़ी हैं, मारत गया मैं केहुनी, केहुनी तू सब ओनाई के। आपन हुई समझा, हम तोहरे दुआरे आए बोब ना। काहे? हमरे लगे इतना टाइम बा ना, हम आइ ना पाई। टाइम नाई बा? या, काट दे हम पुछ से। बड़का घमंड रहा नैहरे, देवरो बोलाइली। बोलाई तोरी इज्जत धोई देई। भैया, ये कहा तू कह दिया, हम बेइज्जती करवाई दिया। हाँ, ले, अब तो तोहई और मारब। बड़ा घमंड रहा हमार भाई। हम सोची या मोदी के संग चाय पियत यहाँ विदा काट देहेस। होइ गया, खत्म। घमंड उतर गई नैहरे का। लगाओ, लगाओ। ओ, न हो योगी के नंबरवा मांग ले, लगाओ। लगाओ, पुई, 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 पुई के गाड़ी लेके आवाई। नाहीं, वो कहत है जो ना, अबे हम बिजी, अबे फोन जिन करे। बिजी यहाँ ई ना कहन है। काऊ कहन है ना, हम अच्छे सुन ले है। काऊ कहन, ये कहन का कि हम तोर दुआरे नहीं आउब? ये कहन है। हाँ, कहन चाहे मार खा, चाहे पीट खा, पड़ी रहो। हाँ, कह देहन। ये कुल कहन तोसे? कह देहन, हाँ। हाँ। कहन है, तू जा अपन उही समझे, हम तोरे दुआरे नहीं आउब। उहू गई होबे, नाक नकुरा कटाए होबे। हे देखा, ज्यादा बोलू जिन, तू सुपंखा से नाक लाइके, समझू कि नहीं? चल, चल, कुलछनी, नैहरे कुलछनी हूँ। अब कहाँ, अब केकरे ऊपर घमंड देखाउबे? चल, देवरो के जात ही बताइब ना, जात ही देवरे के बताउब, कहि देब, हे देवर, एकर भैया, रुका, बताई दी। नाही दीदी, उनसे जिन बताओ, देवरे से। का अब हमार बेइज्जती जने जने करवाबू? इतनी बड़ी बड़ी हाँके है, जौन बताई दी, रुक। ना, अरे दीदी, नाही यार, जिन बताओ, कुल देवर के सामने जिन बताओ, तो मनसेधू है नदीगाड़ू, यही चार दुआरे जहाँ बैठी हुआँ बताई, कहीं हमार भौजैया ऐसे कहत रही, हाँकत रही। हम तो जान गए, तब एक काम कर, यही बात पे जो खाना लइ आऊ मैं बनाई के। हाँ, ठीक है, अब तक खाना का तो तोहार हम हगौ साफ करब, तोहे हाथे हाथे धोउबो करब। और का, जा, तोहार जा। कपड़ा धोउब, सब नहीं, करब। बताई दी, बताई दी। नाही बतावा जिन, कहत ही सब करब तोहार। लइ आवा, जा तो। हाँ। बड़का हला माँ मोबाइल देखो, हाँ, फोन ना आवे। जा, जा, जा। लंबी लंबी फेंकत हइन, मोदी के संगे मीटिंग, योगी के संगे चाय पियत हन। ए, तू का फेंकत हऊ? जलवा त हमार हर जगह कायम बा, जहाँ जाई तहाँ चार मनई घेर लेत हन। बड़की आइन है, पहिले मुँह धोइ ले तू, आपन जा सबने से मुँह धोइ के आओ, कुल दाग धब्बा मिटाओ, तब योगी से मीटिंग करिही। फेंकू नहीं ते। पता चल गया ना आज कितनी भौकाल में जियत रहू। अब तोहसे ही बहाने खूब काम कराउब, ब्लैकमेल कई के, और ना करबू तोहार पोल सबके आगे खोलब। ले आवा अचार, ले लू अचार, सलादौ।